बैठा जाओ, और काहे ओनातू? आज हमका अम्मा परमिशन दे दीन बुलेट चलावे का। आज हम बुलेट चलाए के बैठा के लइके जाबे तुमका, चला बैठा हुआ है। ए अम्मा, हम बता देत, बड़काई भौजी कहिया चलावे लावे आवत नहीं ने, कहूँ ठोक ठाक दिया है तो बैठे हो। ई खातिन कही था कि इनके साथे न जा, बनवारी भैया आ जइहैं संझा कहिया, तब ई छोड़ अइहैं जाए हमका पंचन का। अब ज्यादा दिमाग ना खराब हुआ, नहीं एक्सीडेंट हो जाए, तुम्हारा मुँह पूछना हो जाए, हमारा पंचन का। नहीं, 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 बनवारी अनवारी के इंतजार नहीं, वो कहूँ आई संझा कहिया। खाना खाई लिया, आ चलो बैठा जाओ, वो चला ले मोटकी, मोटकी बहुत समझदार, सब कुछ आवत है का, चलो, चलो बैठा जाओ। आओ अम्मा, ये मैं यहाँ तुम बैठी लिया, दू जन कहिया हम बैठा ले, आ छोटकी मंझली हो जाए स्कूटी से। हाँ, हाँ, चलो ठीक है, हम बैठी था। अब चलो आओ, खड़ी का है तवा तू है दुई जनी, झोला वोला लेके आओ, हम धरब आए। ये कहूँ गिरा न दिया मोटका भौजी जी, इनका का जनी काहे कहिया अम्मा कही दिन बुलेट चलावे कहिया, हमरे तो डरे लागत है। अरे आ जाओ, आ जाओ, डराओ ना, हम सब कर लिया, चलावे ला लिया, हमका सब आवत है, चलो आओ। चला, हमहू पंचे आ गए अम्मा होरी, चलो। काधी जनी हमरे के बैठी लिया, काधी जनी उनके के बैठी लिया। आ लड़कवन कहिया खपड़ी मुड़न पे यहाँ बैठा लीन जाई। हाँ? हाँ, चलो ये ठीक रही। अरे चलो बैठा जा तू, बतावा तू का है? अरे अम्मा, वो का है ना कि जल्दी से इनका नैहरे से ससुरे जाके मन नहीं करत, ई खातिन थोड़ा देखती हैं घर दुआरा। अब ज्यादा बोली न मारा छोटका, जान ली हो। ओहो, अब है ना इनका देखा, रस्सी जल गए मगर बल नहीं गवा, वही हाल इनका है। अरे चुपाए रहा नहीं बुढ़िया, बहिन पलनवा बदली गई। कहा बुढ़िया अब कि हमें पंचन की तरफदारी कर रही, तब ठीक है। अरे चलो बड़का जीजी, हमार स्कूटी स्टार्ट हो गए। अरे चलो बैठा जा, नहीं हम अपन बुलेटवा स्टार्ट कर दिया बा बहिने। हाँ, हमारे बुलेटवा के सामने न खड़ी है। क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। एक तो सासू की हरकत, दूसरे ससुर भी नटखट। एक तो सासू की हरकत, दूसरे ससुर भी नटखट। तीसरे परदेस साजन, दिल मेरा लगता नहीं। तीसरे परदेस साजन, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। हाँ अम्मा, हम सही कही था। टकलुआ का बप्पा जब से परदेस चला गवा, जब से वो घर में आउ जाके हमका मन नहीं करत अम्मा। ई खातिन अम्मा कही त मैं सास बहुत परेशान करती, मैं टकलुआ के बापो नहीं, नहीं खातिन कही त हमका 4-6 महीना हियाँ रह ले दिया। जब टकलुआ के बाप आ जाई त फिर हम चली जाबे अपने मन से। या भतार काटी करिस डरामा करिस, कहूँ यस ना हुआ कि बूढ़न चलही के बातन में आ जाए आ फिर जौन है बैठी जाए। हम तो डराई कहूँ बड़काई जीजी न पघिल जाए, काहे कि मोम की तरह यहू तो बहुत जल्दी पघिली जाती। ई पंचन के बातन में यहाँ दया वाना बहुत बनती ना बड़काई जीजी। नहीं, नहीं, टकलुआ का बापा चाहे जब आवे। चलो, चलो, लगे छोड़ के आई तुमका। हमहू तो रहते हैं कलुआ का पापा का बिना। मंझिला जीजी तो रहती पिंकीवा का पापा का बिना। हम पंचे का सका रह लेत। जब इतना हम पंचे रह लेत, तुम्हारी भौजाई रह लेती, वही जना तुम पंचे रह लिया। अपने अपने भतारे बिना, अपने ससुरी मैया। आखिर हम तो अपने भतारे बिना रहित है। हमार भतार काहे नहीं हमारे साथे रहत? कह दी ना अपनी अम्मा से, कह दी अपनी अम्मा से कि हमारा पंचन के भतार हमारे साथे रहा करे। नहीं, नहीं, चंपा चमेली, अब की कुछ कोनो नाटक, कोनो बहाना ना चली। छोटकी ठीक कहा था। जब कलुआ का बाप, पिंकीवा का बाप हो रहते, छोटकौनो मंझिला उड़ा हो, सहरन में रहता, ई दोनों नहीं, तुम्हारी भौजाई अकेले रहती ससुरे मैया, वही तना तुम हो रह जाए ससुरे मैया अकेले। ज्यादा ड्रामा, ज्यादा नौटंकी करे जरूरत नहीं। चलो बुलेटवा पे यहाँ चुप्पे बैठा, आ चलो छोड़ के आई चलाए। कहा बुढ़िया पगली नहीं, हम तो कहत रहन कहूँ पघिल न जा बुढ़िया। हाँ अम्मा ठीक है कहती, देखो छोटका मंझिला होरी नहीं अकेले रहती अपने अपने भतारे बिना, तब हुआ बैठा बुलेटवा में चल दिया चुप्पे। ई मगरमच्छ के आंसू बहावे कोनो जरूरत नहीं, बहुत देख ली ना हम पंचे मगरमच्छ के आंसू 6-6 महीना से, समझ गई? रह दे दीदी, अब कौनो बहाना ना चली, हमार पंचन का अब तो जान का परी। चलो, चलो, बैठा जाए। ला, झोला दे दिया, हम आगे टांगे ले झोला। चलो बैठा, हम निहारा ना एक दूसरे के यहाँ दुई जनी, चलो बैठा जाओ। का जानी बूढ़ा कौने गाँव में इनका बियाह करिन दुल्हन का, हमारी उबड़ खाबड़ रास्ता। का जानी कहबित के गाँव वाले के का सीमेंट मारन का खरिंजावा रास्तावा नहीं बनाई सकत इनके प्रधान गाँव के लोग। ये मोटकी तो चला सीधे बुलेटवा, आ चला के लेके इनके घर में उतार चले, दुनिया भर के कानून ना कर। हाँ, तेज तेज से चला रहा बड़का जीजी, चला रहा तेज तेज से, जल्दी इनके घर अटाई, आ फिर अपने घर में छोड़ के इनका चली। हम तो पहली बार आए इनके पंचन के ससुरे, का जानी कहबित के इनके गाँव है। अरे चंपा चमेलिया, तो सास खेत में होइहैं कि यहाँ घर ही में होइहैं? घर ही में होइहैं, जब कह दिहो कि अबहिन लइके आए रहन तो घर ही में होइहैं, वनाती होइहैं। बस तुमका छोड़े कहे अम्मा तो तुम छोड़ आओ, घर ही में होइहैं, घर ही में होइहैं। जिंदगी में यहाँ कब आए ना हमारे खिया, समझ गई अम्मा, जन जबरदस्ती छोड़े जाए रहे हो। ये चंपा चमेली, चुप्पे बैठी रह मुँह दाबे, नहीं हुआँ सुधियउबे चला तुम्हरे सास के आगे। चला अच्छा चुपा रहा अम्मा, इनके गाँव के मनई सब देखत देखव खड़े होई के। अरे देखिहैं, काहे ना, सोचत होइहैं का जनी कौनी मेहरिया आई है, आज बुलेट उलट लइके चली आई है, बेइज्जती औ करवाए रही तुम पंचे। ई खातिन कहित रहन बनवारी भैया कहिया आ जाए देतू, हमार पंचन के बेइज्जती होई रही। देखिहैं तो का कहिहैं कि इनके भौजाई बुलेटन से आई, बुलेटन से। देखिहैं तो देखे दियो, जाने तो कि मइके वाले कहि बीत के हैं। अरे अम्मा तुम नहीं समझतू, बादे मइहाँ सब हमहिन से कहिहैं फिर। अम्मा एक ठे जेठानी हमार पितियौत, औ सुनावा करत है, चलो तुमसे मिलउबे चले वही का। कौन या ससुरी पितियान, पितियान, हमका देखाए चले तो का बतउबे। अरे चले रहा बड़काई जी, चले रहा, बतला ना, जल्दी जल्दी चले रहा। एक तो हैजा बैठे या रत्ता नहीं कटत है, खंचड़ पंचड़ वाली रत्ता। इनके गाँव का रत्ता नहीं, इनके प्रधान लड़धान बनवाई देती। सब खा जात होइहैं, पैसा खा जात होइहैं सब। चले रहा बड़काई जी, जैसे लागत हमार इमा स्कूटी मइहाँ पेट्रोल खतम होइगा। ये नहीं रहे का वा पेट्रोल, तो गए रहे डरवावे पेट्रोल। गए अंदर है, लेकिन वहाँ पेट्रोल पंप पे पेट्रोल नहीं पड़ा, बहुत भीड़ रही तो हम लौटी आए ना। भले खतम हो जाए बहिनी, हम हियाँ रह जाई, हमका जाए का ना पारे। तो बहिनी होरे नेक्स्ट पार्ट मइहाँ देखावा जाए इनके ससुरे मइहाँ का भवा। आप लोग नेक्स्ट वीडियो मइहाँ बने रहा, आ तब तक के लिए देखे रहा दिव्या आरबीएल चैनल कहिया, आ सब जने वीडियो कहिया लाइक करत जाओ, सब्सक्राइब करत जाओ, शेयर करत जाओ। जौनी जौनी नंद ई बीत करती हुए सबका जरूर शेयर कर दियो, हैं, फॉरवर्ड कर दियो, फॉरवर्ड सबके लगे कहिया। फिर हमका बतायो को का कहा था। तो बताया सब जनी कि वीडियो कैसा लगा। आ ई बीत करे चाही नंदन के साथे बहिनी होरी, हम पंचे बहुत परेशान हो गए। 6-6 महीना से यहाँ से बैठी रही, का करी, जबरदस्ती ये काम करे के पड़ रहा बहिनी, बहुत लिहाज शर्म कर ली ना। अब की बहिनी बुढ़ंचा हमरे पंचन के साथे हैं, ई खातिन कर पानी ही बीत का काम। तो नेक्स्ट वीडियो मइहाँ बहिनी होरी बने रहा, नेक्स्ट वीडियो मइहाँ सबका भैया बाबू बहिनी उनका सबका नाव लीन जाए कमेंट वाले कहिया, काहे कि कमेंट वाला वीडियो बहुत दिन से नहीं बनावा गवा, तो जितने हमें नए नए भैया बहिनी व्यूअर जुड़े हमें उनका सबका नाव लीन जाए भाई। नेक्स्ट वीडियो मइहाँ और जितने और जुड़े वाले हैं सब लोग भाई दिव्या आरबीएल चैनल कहिया जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से सब जने कमेंट कर दियो, जौने सबका नाव लीन जाए। इनके गाँव के रत्ता बहिनी है बहुत खराब इनके ससुरे के, तो इनके ससुरे मइहाँ जाए रहन छोड़े, इनके प्रधान लड़धान इनके गाँव के जौन है रत्ता वो नहीं बनवाइन ठीक से, का है खरिंजा खरिंजा सब कंकड़ पंकड़ है। हाँ बहिनी, पहली बार बुलेट चलान लेकिन चला के लेके चली आन बिना सीखे वेखे, स्टार्ट करके। बुढ़ंचा हमरे परमिशन दे दीन तो हम चल दीना लेके, हम कहें चला ई बहाने बढ़िया बुलेट चलावे के मिल जाई। तो आप लोग बताए भैया बहिनी होरे कि हम अच्छी बुलेट उलेट चला पाइत कि नहीं। आ जैका हमारे बुलेट मइहाँ बैठे को भैया बहिनी होरे, सब जने आ जाए, हम सबका शेयर करा दे, अब लॉन्ग ड्राइव, लॉन्ग ड्राइव। अरे भैया बहिनी होरे थोड़ा थोड़ा इंग्लिशवा सीख ली ना। वो का कहत ना, हमारे डोली बहुरिया रहती ना हमारे घर में, तो वो का कहत ना, झिनकुआ दोनों बतलावा करती तो हमहू सीखा करी थोड़ा कान पारे। अरे बड़काई दीदी चले रहा, ज्यादा बतलावा ना, पेट्रोलवा खतम हुए वाला, जल्दी इनके घरे आटाई। तो बहिनी होरी चलो फिर दिन जाए ज्यादा, देखा छोटका मंझिला के स्कूटी के पेट्रोलवा जानो खतम हुए वाला है, तो भराइन वराइन नहीं ना, तो दिन जाए ज्यादा। चलो नेक्स्ट वीडियो मइहाँ आप लोगन से मुलाकात हुई इनके ससुरे मइहाँ, चंपा चमेली बहिनी के नंदन के सास के साथे आप लोगन के मुलाकात हुई। अब देखा जाई का फैसला हुआ था, अब का इनके गलती का इनके सास के गलती, सब आप लोगन कहिया सुनावा जाई। तो आप लोग बने रहा वीडियो मइहाँ, तब तक के लिए दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब लोग सब्सक्राइब करे रहे, लाइक कर दियो, कमेंट कर दियो। तब तक के लिए बाय, टाटा, गुड बाय, प्रणाम, नमस्ते।